पापा, तिका देखो ट्रेनवा आवत बा, देखो तो तिका। मम्मी, हम देखित बा, मम्मी, हम देखित है, देखित है। मम्मी, अबहीं देखात तो नाहीं बा ट्रेनवा दूर दूर तक कहूँ। मने सारे ट्रेनवा हरिया से आई, खर्चुआ हरिया का तो देखत है रे। तोहरे तो सोझ बोलिए नाहीं निकलत, हरदम टेढ़े बोलत हो का? हरदम जब देखो तब तोहार मुँह फूला रहत है। भाई हमरे बियाह का पड़ गया इनके, तब से मुँह फूला है, एकदम से सोझाते ही नाहीं बा इनके। कुछ जान पड़त है कवन पहाड़ टूट पड़ा, कवन आफत आई गई इनके ऊपर कि तबे से इनके मुँह फूला है, जब से घर से निकले हैं, जब से टेम्पो में बैठ के आवत है। अरे, बियाह निबुक जा सही सलामत तो जान लो हम गंगा नहाइ लिहन, गंगा। केउ कही भला कि इनके मर्द हुओ, इनके एक लड़कवा के दादा हुओ। ई तो सार टोपी टापा लगाए फिट है, तुहूँ क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगाए एकदम से चमकत है। अब हम्मे कुली बनाए दिहो कुली, एक ठो मूड़े पे कोहड़ा लदवाए दिहो, जान पड़त है वही बिना कुल बियाहवा ही कोहड़वे से होबे है। अब एकदम से चुप्पे रहियो ना, हमरे यहीं बवाल होई जे का जाने रहियो। हम बियाहे में नाई, खाली सामान ढोवे जाइत बस, सामान। कुली बनाए दिहे कुली तोहरे सब हम्मे दोनों जने मिलके। दादा, पैसा दे, तिका कुरकुरे ले आई तो बच्चा में बैठ के खाब का हम। तो सारे खर्चुआ एकदम चुप्पे रहना है, बस तो कहीं पटरिया उठा के हम फेंक देब अब्बे हम। हाथ एक्को खाली नाहीं है, पैसा दे दी, पैसा। ले ट्रेनो आवत बा, हारन दे दीस। मुँहा तनिका सोझ कइलो और ओकर समनवा उतार के धई दो ऊपरा कि लादे खड़ा रहबो मुड़वे पर। सारे के बियाह हो, तनिका चेहरा हंसी खुशी रखो, तू तो जान पड़त बा तोहार काव बह बिलाई जात बा। कहाँ मने का तोहरे मुड़वा पर धई दी, सारे के बियाह नाहीं हमार आफत हुआ, आफत। सारे के बियाह नाहीं हमरे जीव का जंजाल हुए। दादा, ऊपरा तो हमें बहुत मजा आवत है, आओ तू ही भाग जाओ। का रे सारे खर्चुआ, अगवा काहे लटका है? सही से बैठ नाहीं, गिरबे सारे, हाथ गोड़ टूट जाई तोरो। हले ओका कुल वहीं बगलिया धरो, हम खड़े खड़े चलब, दो स्टेशन जाए बा, ज्यादा दूर नाहीं जाए बा। सब वल्ला बैठा बा, केकरे ऊपर जाए बैठ जाई, केकरे सीटी बैठ जाई। अब लियो, टिकटो नाहीं ले पायन है। अब अरे दादा रे दादा, अब का होई? ई तोहरे कोहड़ा चक्कर में कोहड़ा लादे लादे हमार मूड़ पिराए लाग, यही चक्कर में हम टिकटो लिए भुलाए गए। एक ठो कोहड़ा झील भरे का लाद लियो, तोहार तो मुड़वा पिराए लाग, मने खलिए हाथे जाए अपने घरे। अब सब देखी का कहीं हाथ धुलाओ चला आए हैं। ना, ना, लई चलो, हम कहाँ कही थे ना लई चलो, चार छह ठो और लाद लिए के रहा। टिकट, टिकट, टिकट दिखाओ भाई, टिकट। ओए, टिकट दिखाओ, सुनाई नहीं दे रहा क्या तुमको? लियो, टीटी आई गा, अब हम कौन जवाब दी दादा, हमार तो एकदम नरक होई गबा, नरक। लाओ भाई, टिकट दिखाओ, टिकट। कहाँ जा रहे हो तुम लोग? दादा, ई के हुआ दादा? इतने गर्मिया में कोट वोट पहने हैं, इनके गर्मी नाहीं लागत का? का रे सारे खर्चुआ, त 2 मिनट शांत नाहीं रह सकती सारे, तहूँ हमार जियरा एकदम जार दिहे, भूज दिहे तहूँ। अब ओकरे ऊपर का चिल्लात हो, बताओ तो नाहीं कि टिकट नाहीं ले पायन है। क्या बिना टिकट के यात्रा कर रहे हो क्या तुम लोग? टिकट क्यों नहीं लिए? अरे साहब, अब हम का बताई साहब, सारे के बियाहे में जाई थे, जब से घर से निकलन है, हमारा एकदम दिमाग डिस्टर्ब होई गए बाटे। और यही चक्कर में हम साहब भुलाई गए, जल्दी जल्दी में ट्रेनो जैसे पहुँचे ना आई गए और टिकट लै ना आई पाए साहब, गलती होई गई, माफ कइ दो साहब। तो भाई, प्लांटी भरना पड़ेगा, प्लांटी। लै लो साहब प्लांटी, कै रुपया भय? अबहीं तो पता नहीं कितना भर दिए के पड़ी, अबहीं हमहू के नाहीं जानकारी है कहाँ कहाँ भरे के बा। अबहीं हमें जब तक बियाहवा निबुक नाहीं जाए तब तक जान लो कि हमार जीना दुश्वार रही एकदम से। 450 रुपये लगेगा। ये बच्चा कै साल का है तुम्हारा? ई साहब अबहीं 4 साल का है। बप्पा, तू तो कहत रहो हम 6 साल के होई गए है, काहे झूठ बोलत रहो का हमसे? क्यों भाई, झूठ बोल रहे हो क्या? जेल जाना है क्या तुमको, हैं? समझ में नहीं आ रहा तुम्हारे? चलो, 1350 रुपये निकालो फट से। लेओ साहब, लेओ, 1350 लियो तुहूँ। हाँ, ठीक है, आइंदा दोबारा ऐसी गलती मत करना, नहीं तो जेल भी जाना पड़ सकता है। लिहे चलतो साहब तो बड़ा नीक रहा, कम से कम यह बियाहवा से छुट्टी पाई जाइत, के जाने वही हमार कुछ बच जात थोड़े के। अच्छा, प्लांटिया भर दिहो ना, चुपचाप खड़ा रहो शांति से, चलो चुपचाप से जाओ साहब, आप जाओ। का रे सारे खर्चुआ, तै हमरे लड़िका हुअस रे, कब्बो कब्बो तो हमें शक होत है। मने तोका सारे बोले बिना कवन जरूरी रहा कि हम 6 साल के हई, 8 साल के हई, 450 रुपया कौनो मेर बचावे के कोशिश किहन, लेकिन तै मारे मिटाए दिहे, उहो हमें भरे के पड़ा। अच्छा चुप रहो, लड़िका हुआ, डांटो ना ढेर। अरे लड़िका नाई सार, शैतान हो शैतान। तू हुआँ मामा खियाँ अपने बच के रहो हमसे, ना अगर सामने कहूँ मिल गयो गलती करत तो हम तुहे कूट देब, एका जाने रहो तू। चलो स्टेशन आवे वाला बा, है कुल लादो सामान वामान, चला जा फट से जल्दी नीचे उतरा जाए और चला जा घरे हुआँ। मने बताओ, 150 रुपया के टिकट खरीदी, हम 1300 रुपया भरेन है, एका हम भुलाब ना, एका जाने रहो तू। अच्छा चलो ठीक है, रिसियाओ ना, फिर नियम वो पाई वही में से दे दिया हम, परेशान ना हो। हमहू उतरी बप्पा? नाहीं तो सारे, हम चला जा तो बहुत नीक है, तो चला जा, ना उतर, रहो यहीं। उतर खर्चुआ, उतर जल्दी, आए गए स्टेशन, उतर। त सारे हरदम मुँहा काहे बाए रहत ही रे हरदम खर्चुआ? मने वही माछी वाछी हल जाई कि रही? चलो अच्छा, उतरो, चलो। तो ये भैया, वीडियो आप सबका कैसा लगा, कमेंट करके जरूर आप लोग बताओ, और एकर अगला भाग कल आप सबके देखे के मिली। तब तक आप लोग एंजॉय करो, स्वस्थ रहो, मस्त रहो।